और 3 बज के 6 मिनट होत है, अबे लेबरवे नहीं आए, 3 बजे आवे के रहन है, पता नहीं कहाँ है हमार बेटवा, बहिर सना का, कुछ नहीं देखात। प्रधान जी, जय राम। अरे बहिर तो बहिरे अहा सारे, नहीं के अंधेरा होइ गया का? देखा ना पड़ता है? का कहत है, पानी बंद करे का है? देखा ना पड़ता है? हमका? हाँ। हाँ, तो सब आराम तो है इधर पूरा। अच्छा, नाला खुदावे का है, और खुदाए के पानी जौन आटे पहुँचावे का है ओमा खेते में। ई पानी घरे से नहीं आवत है, ई अपने बरसा है तब जाता है। हाँ, बरसाते के पानी आटे, खेते में यूज होए ना। हाँ, तो मिसयूज का है? मतलब, हुआँ से आवत है तो खेते में जाए। धान लागे का, खेतवा में धान लागे ना। अच्छा, पानी जरूरत यह है। समझ गए, समझ गए। माने बिहान काम चले। हाँ, ठीक है। और काम सही से कराया, गलत ढंग से न कराया। नाही हम एको काम गड़बड़ भा ठिकाए ना फिर। का बिकाए ना हियाँ? हियाँ कौनो दुकान लाग गया है प्रधान, तो और माठा करे। बिकाए के नाही कहत ही, ठिकाए ना। अच्छा। हाँ। ई मतलब है। का करत रहा अबे तक? वहीं लेट गए रहन। दिनों में सोवे लाग गया तू? हम रोत ना रहन, लड़कवा रोत रहन है। अरे यार, लड़कवा का खिलाओ, एक मेहरारू है घरा मा, उ खिलाए ना, तुहिन खिलाउब्या सब। हम रोटी नहीं बेलावत रहा प्रधान, तो समझबे नहीं करते। अच्छा, ठीक, काम कराओ यार, हम परेशान हो गए तोसे। तू जा, हम देखो, गड़बड़ ना हो जाए काम में। ना तोहे समझ में आवे ना सुना कुछ। हाँ, लेबर ओबर देखबे कै बजे अइहैं? लेबर तब पे रुक जा, सबके बुलाओ, तू टेंशन नहीं, तू जा अब यहाँ से हटा। अच्छा। अरे माठा के देख। हम जा। कहो, बहिरा पहिले पहुँच गया का यार? हाँ, बहिरा पहुँच गया है। से सारे बहिरे सनाका से 5 मिनट लेट होत, पहिले पहुँचा रहत है। हाँ, हाँ। यार, हमें चला चली, जो है जाए का है, हमें नेउता है, हमरे सढ़ुआइनी के बिटिया के, बिटिया के जो है बारात आवती है, हमें जाए के पड़ी। तो चला। कहो मंगरू, तू बहुत लेट काहे आवत है? का करे, खाना खा लागिन है। का करे, तू गाना गावत है यार, तुका दिन में गाना गावे के चाही? खाना खात रहे। अच्छा, अच्छा, ठीक है। कहो कल्लू, तू है? हमहूँ सोए गए हैं, वह उठिन है। तू यार हरदम लड़का रोवे लागत तोरे घरे में। लड़का नहीं रोत, सोत रहिन। अच्छा, रोत रहा? हाँ, सोत रहिन, सोत। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। कहो झिंगुरी, तू है? हमहूँ भैया खाना खाए के पैदल आएन, साइकिल नहीं ना भाई हमरे लगे। खाना खाए के बाद का पैदा करे लाग गया है? साइकिल नहीं ना, पैदल आवत रहे। अच्छा, अच्छा, पैदल चल के आया है? हाँ, हाँ। कहो, कहो तो टिप टाप तुम्हें का हाल है? बस ठीक है प्रधान, गए रहन मेहरारू के दवाई करावे। कौन सढ़ुआइन? मेहरारू, मेहरारू। अच्छा, के का, आपन कि दूसरे के? दुल्हनी के, अपने। अच्छा, देखा झिंगुरी हरे, एका ठीक समझ लिया, हियाँ से और हुआँ तक पूरा बांधे का है। ठीक है। ताकि अपने गाँव के पानी बाहर न जाए और बाहर के पानी अपने गाँव में ना आवे और सबई आपन आपन नाली खड़न जाए। देखो। प्रधान कहे हैं? कहाँ, हमारी धान लगावे तो हम बताओ तो कि हियाँ से हुआँ ले पनिया रोका जाए तब धनवा लागे। प्रधान कहे हैं? हाँ, वही तो हम कहा था भैया, धनवा लागे हियाँ से हुआँ ले। का बहिरे के हम ना समझा पाओ भाई, समझाओ तो। का कहा था ये? प्रधान जी कहे यहाँ कि एका बंद कर दी है। हाँ, हाँ, कहे यहाँ कि एका पूरा पाटो हियाँ से हुआँ ले। हाँ। हाँ, पूरा सब ये काम पे लाग जा। तुहिन समझाया प्रधान का, नहीं उल्टा सीधा काम कराओ। वह का चिंता ना करो, जौन होए हम सब देख लेबे। हाँ। हाँ, तो तुहिन जिम्मेदार बने आप। ठीक है, सब अपने अपने काम पे लाग जाओ, हाँ, हियाँ से हुआँ ले पूरा सब करे का है। ठीक है। बाकी हम देख लेते हैं। ए, तू काहे खड़ा हो, भरा हो? हाँ, हाँ, भरत है। लाओ फटाफट पाटा, 3 बजे जाऊ का है। जानता है? अरे यार, अबे खाए तो आया, फिर 3 बजे खाए का है, कहा था? इस बहिरे से ऐसे कुछ न बताओ। वो हमा भरा, पलरी में भरा, ये सब डायरेक्ट ना डाले, ये सब। चम्मच वाली कहानी कही। चम्मच वाली कहानी कही। गुटखा उटखा लावा बहिरू। का लटका है एमा? अरे गुटखा उटखा लावा हा। अच्छा, गुटखा? हाँ। का है? का बा, कैल्शियम कमी होई का, का तोरे? हमें दू जने के भाई छुट्टी दे दिया, आज बियाह परा है। कहाँ? अरे, मैं ससुरारी में है। का बा, के मर गया बताओ? मर नहीं गा, हमें सढ़ुआइनी के बिटिया के बियाह है। के भाग गा सढ़ुआइनी बिटिया? अरे, कब है? इनके सढ़ुआइनी के बिटिया के बियाह है। अच्छा। हाँ। तो का बा, भागे का होगा? बियाह करावे का है, बियाहे में जइहें यार। यार, हम बियाह ना करबे, तू तो और बताओ ताकि हम का बियाह करबे अब? इनके सढ़ुआइनी के बिटिया के बियाह है, नेवता जइहें। अच्छा, तो फिर जाते नहीं का हुआ हम तो? 3 बजे जइहें, 3 बजे। 3 बजे? हाँ। अच्छा, अच्छा, 3 दिन बाद? 3 दिन बाद नहीं, 3 बजे, 3 बजे। 3 तारीख ले काम तो पक्का हो जाएगा, ये तो प्रधानो कहत रहेगा, पहले मैं बताए रहा तुका। 3 तारीख के तो उबे करिए, ओकर हाँ, हाँ, तो ठीक है, चिंता ना कर, काम कर लिया जा सब। 1 घंटा में, 2 घंटा में लौट अइहैं हुआँ से। हुआँ कौन? चला भाई, सब बहुत अच्छा काम करता है सब जने आज। प्रधान, जय राम। कहो, ई का करता है तू? भैया, इन्हन कहे हैं मेट साहेब। अरे, तो हम पाटे क कहे ही, खोदे क कहे ही? इन्हन कहे प्रधान अइहैं, तो हम समझ लिए, अब हमें कहे हैं। एका खोदे क कहे, पाटे क कहे ही? हाँ, तो तुहीं तो कह रहे कि एका खोदो, वहाँ पे बहाओ। हाँ? तो हम खोदउते तो वही एका खोदा रहो, बहावें। आंधर गुरु बहिर चेला, मांगे आम दिखावे ढेला। एका पाटे का है, मारब तुहें कंटाप, चाहे कनवा वनवा सब खुल जाए। तो पहले बताओ ना कि एका काटे का है, तो हम कटा न दी तब लेके। अधिकारी आवत है, एका जल्दी जल्दी खोदो। चाहे जौन अधिकारी हो, डराया ना, हम ही तो साथे। ए भैया, का कहता है, खोदे का है? खोदे का है। ए, खोद लिया यार, जल्दी जल्दी खोदो तो। यार, वही बहिर सनाका वाला काम है, का उल्टा सीधा काम करावता, हम कहिन प्रधान का आवे दिया। तो प्रधान तुहीं तो कहे है यार, हम तो, तू सुनते ना कुछ, हमें लागत, हम ही जो तू से ठीक तो हम ही सुनते हैं सब कुछ। ले, बहिरुक देखा, इनके नाटक करा। खोदा, खोदा, जल्दी, जल्दी, जल्दी। खोदा के रहा, पटवा ना है। अरे यार, एक बहिर के चक्कर में तू सब। यही ताईं तुहका सबका कहत रहा कि जौन कही उतना करा करा। बोले ना। अधिकारी चेक करे वाला है तो सब कराओ जल्दी से, आवता है। तू जा प्रधान, चिंता न करो, अधिकारी का हम समझा लेबे। पहला नंबर जौन मेट है जो है बहिर सनाका का निकार कोनो बढ़िया ढंग से मनई करत काम हो। ये कमो ठीक होता है। ई कब से लागा है? अब होइगे 4-5 दिन। तो हमें का भा है? अबे केहू भाग ना है ना, काम चलता है। अरे भागे से का मतलब है? ई कब तक हियाँ से लेके हुआँ तक, अबे ई 5 फुट नहीं खुदाई, हुआँ से लेके 100 फुट खुदाई है, कई दिन में जाई? होई गए साहब, काहे का परेशान किए हैं? ये के है, खड़ा है? मेट है हमार। कई एमएम खुदाई भया है? हम लेट नहीं आइत कबो, हम टाइम से आइत साहेब। कई लेबर हैं? का? कई लेबर हैं? ये मजूर है, लेबर ना है, सब मजदूर है। कई ठुआ हैं? कब भए है ये सब? इनके सबके आधार कार्ड हमें नहीं मालूम, चढ़ा है, लिख देबे, बता देबे। साहेब थोड़ के कम सुनत है, ओका इशारा में पूछबे तो बताई। ये लड़का वड़का कहाँ? एके बियाह में नाय भा है, करावे का है अब की। अबे तो उमर कम है ना। लड़का वड़का ये टिफिन उफिन लेके आवा रहन है। पानी पियावे चाहे लेके आवा रहन है अपने बप्पा का। कब तक निपट जाए? बस जल्दी निपट जाए। कितने दिन में हो जाए पूरा? अरे 4-5 दिन में खत्म करा है का? हो गए, हो गए, हो गए, हो गए। ये बस, फरुहा ज्यादा, ज्यादा। ये फरुहा है, ये कार होए। अब का करी, सबका फरुहा कहाँ दी लागे? ई फरुहा के मेहरारू अही, फरुही। ई जौन आई यहाँ। साहेब है। तो पहले बतावे के चाहिए ना कि साहेब है। बक! साला चूतिया बेइज्जती कराओ। साहेब के सामने ना बोला है। हाँ। कौन हमारी इज्जतिया है हमार? तो माल तो हमार पूरा पेले होबा। कहाँ साहेब, का बचे? अब थोड़ बहुत जौन बचे, एक, जानते हैं। दो, तीन, चार, चार लेबर हैं, ये बिना फालतू आया है बहरू तोरे। अब वह घर स्लेब डरावे कहा साहेब, थोड़ के सोचत है थोड़ बहुत बच गए तो काम हो गए हमरो। स्लेबो लाग जाए इतने में? हाँ, लाग गए। लाग जाए? हाँ। जौन कहा कुछ तोहरो सेवा कर देबे थोड़ बहुत। ठीक है, फिर करो, कर 2 दिन में खत्म करा, ई तो जान लिया होई का थोड़ के ऊपर ऊपर छड़ाई दिया बस, और का। आओ साहेब, तुम्हें रेस्टोरेंट में पानी वानी पियाई, फालतू घाम में परेशान है, आओ। सब ठीक है? काम सब एकदम क्लियर है ना? प्रधान टेंशन न ले, हम सब संभाल लेबे। संभारा संभारा तो हमें बर्बाद कर देबा तू। तू जाके वो साहेब को संभारा, बाकी हम देख लेंगे। हाँ, ठीक है, ठीक। देखा, साहेब आवा। तोर बियाह भा है? अबे हमें लड़का नाय भा है। होबो न करे। समय होइ गया है, अब छुट्टियाँ कीन जाए जौन है। जाए का है नेउतो हम ना? के भाग गया यार, तू तो और सुबह सुबेरे। नेउतम जाए का है बहिरू बियाहे मा। के के तेरही पड़ी है? बियाह है, बियाह जाए का है। अच्छा, अच्छा। नेउता। तो यार, अबे आधा घंटा और लागे, सबही का निपटा के जा। ना पाओ भैया हम। यार, हम तो काट देबे उ। हाजिरी पूरी, पूरी चढ़ावे के पड़े। नाही, काट देब हम, ई सब काम नहीं ना अपने, चाहे जो प्रधान बता दे। हाँ। आज यही का, आज छुट्टी नहीं कीनगा। तो फिर जा भाई, का करबा हियाँ से, कल से काम पे ना आया हमरे। हाजिरी पूरी आज के भर देहा। ना भरब, का करबा? ई सब काम नहीं ना, हम जाते प्रधान से बता दिया कि हम काम वाम ना करा पाबे, समझा?